साहेब, जैसे गजोधर पांड़े का मेहरारू वन्हई मारे पीटे, उनका निजी मेहरारू हुए, उन्हें पीस कर पी लिए, हमसे कौनो मतलब नाहीं है। उनके साथे साथे हमें काहे लपेट लिया थी वह? धई का धौज दे, जब इनके मन कही तब हमें नीबर पाई के, ई बर्दाश्त के बहिरे है साहेब, का हम ना बर्दाश्त करब, ठीक है? हाँ जी मोहतरमा, क्या मामला है भाई आपका? आए दिन बवाल छेड़े रहती हैं गांव के अंदर। आप दोनों पति पत्नी हैं, आप मारपीट करो, रोज करो, तीनों पहर करो, इस गरीब को काहे लपेट लेती हैं जब आपका मन कहता है भाई? हाँ, इसने आपका क्या बिगाड़ा हुआ है? अरे साहब, गरीब नाई, बड़े अपराधी मनई है। हमरे ऊपर ये दोनों जने मिलकर टोटका करत रहे, जानो, हम्मे काबू में करे खरती ये कहूँ से जतन हेर के लेके आए हैं और दोनों जने मिलकर गांव बहिरे कांड करत रहे, हम पकड़ लिया। हम पकड़ लिया तो जे करत रहा, जे करवावत रहा, दोनों जने बल भर कूटन है साहब। ये कुल हमें बर्दाश्त नहीं है, ठीक है? हमरे आदमी का खराब कर रहे हैं ये। अरे, क्या नाटक है भाई ये? हाँ? क्या नाटक कर रहे हो तुम ये? साहेब, हम कुछ नाटक नाई कियन, रामो राम किरिया कसम खाए कहित है। असल में कुछ रोज पहिले हमहू और सुखे भैया गए रहन बाबा बंगाली के लगे। तो बाबा बंगाली हमें सबका बताइन रहा कि जो तू करिया नाग के आँखी में काजर लगाए के माथे पे लाल चंदन लगा दियो, ओकरे बाद पूँछी में करिया धागा जो बांध दियो, तो मेहरारू बिल्कुल काबू में आ जात है। अब साहेब, नाग पकड़ के काजल लगाई, पूँछी में धागा बांधब, अकियल के मान के नाई है काम, बड़ा कठिन है साहेब। वही में दोनों जने लपटियाई गयन। बड़ी मेहनत मशक्कत के बाद में नाग पकड़ पायन। अब वह साहेब करतई महिया बस ये नहीं, पता नहीं कहाँ सिनाखत लाग गए साहेब। धगवा नाई बांध पा रहन साहेब, काजर और चंदन लगाए चुका रहन, एकदम से होही वाला रहा, तैसे ये पहुँच गई। अब साहेब, दोनों जने मारिन है, हम्मे तो मने कमई मारिन है, लेकिन यन्हे बहुत मार मार दीन है। हम कौनो कंप्लेंट नहीं किया हूँ, हम कौनो बवाल चाहता ही नहीं हूँ साहेब। अब यनही वाला हिसाब किताब थोड़ा गड़बड़ाई गए, इनके खोपड़िया ढेर चोट लाग गए, तब से इनके बहुत साफ बिलगात नाई, यही से मामला गाढ़ भरे है साहेब। अरे मूर्ख साले, जब बाबा बंगाली इतने इल्मी होते, इतना उनका जानकारी होती, तो बाबा काहे बन जाते? उनसे पूछा नहीं था ससुर? ऐसा है, औरत को काबू करने का यह धरती पर कौनो रास्ता नहीं है, समझा कि नहीं समझा? बार बार तुम लोग बेवकूफी करता है, बार बार मारा जाता है बिना मतलब के लिए। हाँ, हमारा टाइम खराब कर रहे हो तुम लोग साले, चिरकुट कहीं का, फटीचर। शांतिपूर्वक बैठ जाओ, जाए के प्रेम से घर में रहो जैसे रह पाते हो। अगर दोबारा आए तो यहीं से घसीटते हुए थाना पे लेके जाएंगे तुम दोनों को। नाहीं नाहीं साहेब, ई नुस्खा आजमावा है, कई जने आजमाइन, हमरे रिश्तेदारी में तीन चार जने हैं, वह चाहे आग मूता मेहररुआ एकदम संतोख मारे बैठी रहा के देखा करत है। वो नहीं बंगाली बाबा के नुस्खा रहा साहेब, आजमावा है एकदम। उहा पुछिया में जब डोरवा बांध देते करिक्का तो अब सीने कुछ दूसर हो जात साहेब। लेकिन अब का कीन जाए, जब खंडित होइ गए मामलवा कुल बीचे मइहाँ, तब अब का करी साहेब? हमार तू न्याय करो साहेब, हमरे आँखी से बिलगात नाई बा साफ सुथरा। अरे वो आँख वाँख का छोड़ो, आँख हम दवाई करवा देंगे तुम्हारी, चिंता ना करो सुखे तुम। ये बताओ, नाग वहीं पकड़े हो कि छोड़ दिए उसको? अब साहेब मारे लागी बिचवा मइहाँ, तब का करी? अब वो का पकड़े रही, वो डस लिए, खत्म हो जाए कहानी है। वो यहीं कहूँ होई साहेब, अब भाई का करे के बताओ? काम करो, नाग को हेर के पकड़ो तुम, ठीक है? जब वो पकड़ में आ जाए तब हमको फोन करना, हम तब थाने से काम निपटा के आता हूँ। तुम्हारा मामला रफा दफा समझो, तुम टेंशन न लो, बिल्कुल टेंशन न लो, ठीक है? अब नुस्खा बता रहे हो, एक बार हमहू कोशिश करके देख ले यार, बहुत दुखी हैं हम घर से अपने। साहब, तू बिल्कुल चिंता करबे न करो, तू जाओ, जब तक लौट के अइबो तब तक ओका हम हेर हार के पकड़ के डिब्बा में बंद किया रहब। खाली तू लाल चंदन, काजर और करिया धागा लेके आयो, बांध के देखो अब का कमाल होइ जात है। ए संकटा प्रसाद के दामाद, ये नहीं दू जने जौन करत है तौन करे दे, तू चुप्पे चल के घरे बैठो, जो मुहारे पर से हिल गया, मारब गोड़ टूट जाए दोनों। चलो ऐसे उठ के। ना, ना, हम महन बिल्कुल लागे नहीं जाए, तो तू चिंता न करो, हम चलते घर ही कहिया।